हे पेलई काका, पेलई काका, देख लिया, ई हगनी के मेहरारू का करनिया देख लिया। रंग फैंका गा रहेन फागुन मा, फागुन लाग बाय। उनके ऊपर एक लोटा रंग घोर के डाय देहन, वही खातिर देख लिया। डाय के हम भाग लेन, हमरे ऊपर नाही डाय पाई, वही खातिर पितरी का लोटा रहा, वही लाए हमका बहाय के मारी, हमार मारी कपार फोर डाई। देख लिया पेलई काका, हमरे मुड़े में 14-15 टाका लाग बाय, थोर मोर नाय, मारी कपरवा फाट गवा। ई कौनो बात हुआ त पेलई काका, तू ही बतावा, अब हम काव करी? तने जोर बहाय के मारी कि बारह बार हम मरे से बचन पेलई काका, मरे से, यही जान लियो। जान परत रहा मर जा, बचब ना हम अब। अगर लोटवा तो कहो डायरेक्ट ना लाग, अगर लाग होत तब आज हम सुलंठिन का होइत। हम रहित ना, हमार राम नाम सत्य होइ जात पेलई काका। शमशान घाट अयोध्या हम पहुँच गए होइत पेलई काका। हियाँ ना बैठा रहित, तुसे बतलाए की ताई। मने वनका एको पैसा के वनके अकिल नाई बाय। मेहरारू आई कि पैजामा, हमका एक लोटा बहाय के जवन मार दिही, कपार हमार फूट गा। तरे जोर मारी कि हमरे झांवर आई गे, बस तुरंत हम पद से बैठाई गिर परेने। बड़ा भारी जुलुम होइगा सुखे तोहरे साथे तो। लेकिन एक बात हमरे समझ में ना आवत, तू मर्द हुआ, मर्दे से होली खेलते हो, का करे गए हो मेहरारू से खेले? आय सुखे, जो खेलन का रहा होली हुड़दंग तो मनसेधू के साथे खेले होते हो, का करे तू गए मेहरारू साथे होली खेले? बड़ी समस्या तो ई बात है, एक तो तोरे मेहरारू मेहरारुआ निर्बसिया बाटे हो, दूसरे गए मेहरारू के ऊपर रंग डाय आयो, अब बतावा का करी हम? तो तू भागे ना होते हो, डाय के भाग ले हो, तो भाग ले हो तो और का करे? ओकरे ऊपर तू डाय दे, तो तू डरुआ आया होता। का करे के तोहरे ऊपर लोटा बहाय के मारत है? ना बहाय के मारत, वो छोड़ देता तोहरे ऊपर। अरे गलती तो होइगे, बहुत बड़ा खतरा होइ गई, जान लेवा, हमला ऐसा ना करे के चाहिए जस कहीं था। लेकिन खैर चला ठीक है बा, मूड़ तोहार फूटिन गा, जौन होए के रहा होइन गा, लेकिन हम हगनी से मिलब, घबरा ना, हगनी से हम मिलब, उनसे बात करब। कि मेहररुआ से मिलब, उनसे पूछब। मने बतावा तू, पितरी के लोटा बहाय के मार दू, कहूँ डायरेक्ट लाग गा होत तो तोहार खेल खतम होइ गए होत। बतावा बियाह गौना पहिले न तू खतम होइ जाते हो, तोहार काम तमाम होइ जाता है, तो तोहरे पे केहू वारिसदार होइ नहीं ना, तोहरे वारिस होत केहू तोहरी जगह पे। अच्छा, एक बात ही बतावा सुखे, तू रंगा लगावत रहे हो, या वैसे घोर के लोटा सहित ना आए दे हो खोपड़िया पर से उनकी? तब बात जानब जरूरी बाय ना। जैसे कि अब लगावा लगावा में हो सकत है हाथ वाथ दहिने बाहें कहूँ लाग गा हुए, तो वो गुस्सा आ गए हुए। नाही तो तू रंगा उल्ट के भाग हुआ बा, तो भाई तो ना संभावना बा, तुहे फरियावे का परी, एका पता लगावे के परी भाई, का भा कैसे भा। का पहिले फरियाओ, एका चलो बढ़िया नीक के पूछताछ करा, ओकरे बाद गांव में पंचायत होई। रुका रहा सब जने, रुका रहो, खड़ा रहो वहीं। हगनी तोहरे लगे अब्बे मौजूद है, आवत ही। पहिले हमार बात सुनी जाए, ओकरे बाद कौनो निर्णय हुए, जवन निर्णय हुए, खोए बाद में हुए। पहिले हमार बात सुन लिया जा सब ही। ऐसे बिना सुने ना फैसला हुए दियब, सब पहिले बात सुन ली तो फिर वही लागे फैसला हुए दियब। तोहरे लोग, तोहरे सब जने हमें एक बात का जवाब दियो, जवाब चाही हमें, बिना जवाब लेहे आगे बात बढ़ाई ना दियब। जब ये हमसे 17-18 साल के बड़ा हैं, तो कौने हक से हमरी मेहरारू के रंग लगावे ये गए हैं ससुर? फिर बात दूसर, अबहीं फगुई अउबो न भय, अबहीं एक महीना बा, आज से इनके होली खेलब शुरू। कौने हक से रंग लगाए, बताओ इनका, समझाओ इनका। जब हमार मेहरारू इनसे छोटी है, तो ये हमरी मेहरारू का छुई सकत है? और दूर से छोड़े होते तो छोड़े होते, कौनो बात ना आए रही। वो हाथे से रगड़ के आए हमरी मेहरारू का, काहे के रगड़ के आए, ओकरे गाले में रंग गए ही है हाथे से। अरे यार नहीं के, लेकिन हगनी गलत बात तो है यार कही। लेकिन कि जैसे कि एका ना जानते हो, फागुन के महीना में बुढ़ो तहत होली खेलत है। भैया, हगनी तुका पता नाई बा। जैसे इनके सुखे के मेहरारू हइगे नाई बा, तो वैसे मन मनसावन सभे कइ लिए, तो ओकरे खातिर ओका केहू मारी डारे, बेचारे का, ओकर जीवा लइ लिए। तोरी मेहरारू के ऊपर रंग छोड़ दीन, तो उनका मार दीन, खोपड़िया फूट जाए। तो लेकिन गलत बात ही है, बिल्कुल माने वाली बात हइगे ना है, ई गलत बात ही है भैया। जवन गलत ही है भैया, तवन गलत ही रहे, उ सही ना हुई। अब जनता या होली वोली पर चाहे जी जकरे ऊपर डाल दिए रंग, कोनो केहू के भेदभाव विचार ना ही रहता होली में। जानता हो हगनी भैया, ताई रिसिया, एकरी ताई मार दिया, केहू कपार फूट जाए तो गलत बात ही है। देखा तो गाँव में केहू केहू के लगाइ दिया था, केहू केहू के लगाइ दिया था, बाहरी मनई आके मेहरारू के लगाइ दिया था। तो ओकरे खातिर यार का करे, केहू भीतरी के लोटा से बहाइ के मार दिया, कपारे फूट जाए, वकै कपारे फूट जाए, जीवै लइ लिया। अरे होली वोली पे जानता है, फगुई पे बहुत ऊ हुआ था, बहुत संभार के चले के चाही भैया, लड़ाई झगड़ा ना करा। बिहान का फिर से भाई अक्का हुआ बा। अब ये हमरे रंगा लगाए हैं, जैसे वैसे और रुक जाते, तो कौनो एमा खराबी रही ही? हमार 10 रुपया का रंग बताओ खराब होइगा, ओकर भरपाई के करे रंगे के? तुही सबही बतावा बाबा बुढ़ऊ, हमार 10 रुपया का रंग ऐसे अड़ाई गवा, दुआरे भर छितराई गवा। लागे हमरे लागे पितकुआ पूसा बहुत जोर लाग गा, समझत हौ? लागे हम लोटा फेंक के मार देन, एमा हमार गलती वलती कौनो बाय नाय। पंचायत पंचायत कौनो नहीं जाने, ना हम आइबे करब पंचायत में, एका जान लेहो। रंग लगावे आवा रहे, तो हमारा रंग इनके ऊपर परे के रहा कि ना परे के रहा? आय बुढ़ऊ दादा। कह देख लियो, एकदम उहे बात सही सही निकला, जवन अबहीं हम कहत रहेनी। चिरौंजी लाल कहत रहे, उहे बतिया एकदम ठीक निकसी। से तू अब उनके ऊपर रंगा लगा देहो, उनके ऊपर डाल देहो करियरे से, ठीक से, करीबे से, घसर घसर के लगा देहे हो। उनका बेचारा को लाल पियर कर देहे हो, तो तू बड़े मर्दा बना रहे हो, सोचो कि लगा के भाग ली, हमरे लगावे पावे ना। तू ओनहु के रंगा तोहरे ऊपर परे के चाहत रहा कि ना परे के चाहत रहा? बड़े तू भगेलू बने हो, ये सब तुहे ना करे के रहा जस कहे हो कि ना तो होली हुआ था, ई नाक तुला रंगा लगा के भाग ले हो, और उनके पर आई न पावा तो अपन मार दिया भाई करी है। का जनता है हम मेहरारू के जात, उनके पितकुआ पर लाग के तुम तुहे मार दिया भाई करी है, छोड़िए तो हइये ना। अच्छा जवनवा तो उन्हें से उठा के बहा के मार दी, इतना कहो गणासा टेंगारी ना ले रही, कुल्हारी उल्हारी, नहीं तो मार दे तो खत्म है जिंदगी रही एकदम से। हम तो भाई गलती हम कौनो ना लिया भगनी की मेहरारू के, एका जान ले हो सुखी, एका जान लिया सुखी। जब तू केहू के रंग लगाया तो का लगवावे की हिम्मत रखा, ई ना के लगवा के भाग, लगा के भाग लिया, और लगवावे नहीं तो हाथ फाट जाए पछवाड़ा। लेकिन एक बतिया औरो तो बा, जैसे कि अब इनके मुड़न 14-15 टाका लाग है, तो कुछ बतिया एनहू वाली होइ जाए चाही भाई। अगनी ना हुआ तो भाई लइ जा, उन्हें गोझिया ओझिया खवाए दिया बनाए के। अरे बाद फिर कुछ नहीं तो दवाई के दाम वाम दे दिया रहे, दवाइये करवा दिया लइ जाए इनके। जैसे कि तहार मेहररुआ तो मार देवे के है बा, लेकिन मारा पीटा वापिस तो आए ना, कुछ तो दवाई कराई दिया बेचारे के। इनका कुछ सेवा वो कइ दिया भैया, जनता यहाँ इनके आगे पीछे केहू है नहीं, इतना तो कइ दिया, जानता है हगनी। ना तुम्हें करे के चाही, आ इंसानियत के नाते हम कहते इतना कइ दिया भैया हगनी। ऐसे तो ई बात जायज ना न तोहरे सबका है। ये हमरे मेहरारू के रंग लगाए, ऊपर से चली हमन का दवाई कराई। ये लगाइन रंग, लगाए के भागिन, हमरे मेहरारू को ना मिले, हमरा मेहरारू उनका लाल पीला कइ दिस, हमा कौन बड़ी बात की। चला ठीक बा, जो गाँव तू कहा था तो गाँव देश के नाते से इतना हगनी बर्दाश्त करिहें, नहीं तो हम बर्दाश्त ना करित एक्को, हमरी मेहरारू रंग लगाए रहे, हम बर्दाश्त ना करित। अब जौन तू कहा था उतना हम कइ देबे, उनके दवाई कराए देबे। का जान लियो, बस बात यही समाप्त बा, आगे बात बढ़ाई ना जाए बस। हाँ।